हेलो, हाँ करेजा, हाँ हाँ, सब ठीक बा, आपन बतावा, का होत है? धान वान कट गया? अच्छा, खाना वाना सब होइ गया का? रिचार्ज तोहार खतम होइ यार करेजा यार, तोहार रिचार्ज कराए देबे यार, ओकर दिक्कत ना है ना, भले ना है कमाई हम। अच्छा। लेकिन तोहार गुस्सा जिन, तोहार रिचार्ज हम कराए देब। हाँ, सही सही कहत है, मजाक ना करते हैं। तोहार रिचार्ज हम कराए देब, भले कमाइत ना है हम। हाँ, हेलो, हेलो, हेलो। बैगन। फोनवा काट दिन, गुस्सा लगवा दिन, दिमाग खराब करा दिन यार। हाँ, शुभम के लगे फोन लगाई, का पता पैसे भेज दे। हाँ शुभम भैया। अरे का रे, पैसा भेज देता, मम्मी की तबीयत बहुत खराब है। अबे साले। ज्यादा ना, 300 रुपया। घरे? चलो ठीक बा, घरे ना आवत है हम। ठीक है। का हो, कै रुपी चाही? शुभम भैया, दे दे, 300 रुपये दे दे, मम्मी की बहुत तबीयत खराब है, देइ के बा उन्हीं के, हॉस्पिटल में जाए के बा। तोहार मजबूरी देख के पैसे दे देत ही। बताओ, कब तू पैसो वापस करबे? भैया, 2 दिन, 2 दिन। अच्छा, ठीक है। बहुत बहुत धन्यवाद भैया। अबे साले। नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है। ए, रुक। का बा भैया? ये क्या है? का हो, ई पैसो कहाँ से गिरता है? भैया, जब वो 300 रुपये दे रहा, उहे क्या? लेकिन यार, तोका हम 100-100 के दे रहे, कहाँ से 50-50 गिरी भैया? लागत है 50 और जो गड्डिये गायब भैया है, ओमें तारे हाथ है भैया। सीधा पैसे उठावा एका और ले चलो टेबल पे रखा जाए ना, जोन दीन है तोका ना, वो ले लीबे। ठीक है भैया, तोहार पैसो बिन के धई देते, लेकिन हम चोराए ना आए रहे। झूठ बोलता है तू। तो साला बहुत नीच आदमी रे। देखो देखो, दरिंदगी चेहरे से टपकती है। नंबर एक का कमीना, आंखें देखो, नीयत में खोट साफ नजर आता है, हवस से भरी। पैसे रखा, जाइए से। का हो, तू अर्जुन भाई यहाँ का? हाँ, आही तो बताओ, कौनो बात है का? नहीं यार, कोनो बात तो ना बाटे। माँ 300 रुपये उधार ली रहन, देहे ना यार अबे तक। तो यार, ओका हम का करी यार? जा जे ले बाबू से मांगा। चला ठीक है, फिर आज ना मिले तो कल आऊ भैया। का भा हो? अर्जुन घरा बाटे कि नहीं आए? हम ना जाने, हमका ना पता बा। चूतिया जिन बनावा यार, माँ पैसे ली ना देवा दे बस। अरे तो यार, हम ले आई ता पैसे। माँ का नहीं का दिमाग चटे यार, जाओ नहीं मांगा। चल ठीक है, फिर बोले बोले जिन, जहाँ मिली खून खान दे वहीं। हाँ तो जा भाई, कोपचम धर के पाइप पेली दे भाई, तार कुल गर्मी उतर गए। हाँ करेजा, बोला। राजा जी। हाँ हाँ, सब ठीक बा, आपन बतावा। का होत बा? हाँ, अच्छा, खाना ना खाए लू? हाँ। अलाद, अरे, इतना पैसे भेजी तो का करत तू सब? रिचार्ज तहार खतम होइ जाता। हमका लाओ तहार दूसरा सेटिंग का तो चलता है। लान ना, आपकी रिचार्ज तहार कराओ, इतना पैसा हम भेज के, मतलब, इतना पैसा डउबो करी हम, तहार पता ही नहीं चले, एको दाम मिले आऊ। कब अउबू? अच्छा, चला देख लेब कालऊ, अगर ना आऊ तब देखा फिर। दिमाग खराब करके रख दे तू, मिले अउबे न करबू, फोने से काम चलाउबू। कितना दिन का फोने से काम चलाउबू तू, हाँ? हाँ ठीक है, बिहान अगर ना आऊ तब देखा तोका। अच्छा, कहाँ मिलबू तू? तोहरे ओरी आई ना, आउब ना, तेलवाई देबू त का करब हम? अच्छा ठीक बा, वहीं चौराहा पे आओगे ना मुजफ्फरपुर के, चंडू दुकानी सामनवा। हाँ। चला, अगर भियान ना आउ, तो ओकर पेलब लुढ़किन जाबू तू एकदम। हाँ, हाँ, भियान चली आउ। हमरे साथ तो एक ठे दोगला दोस्त रहता, अपने सहेलियो को ले आया उ सथवा। अबे साले। लवकुशवा उ है, लवकुशवा। हम दोगलाई करत रहा सार। सहेली के लिया के आऊ पक्का, ना कल्ले आऊ तो हमहू ना आऊ फिर मिले। आइए सहेली आऊ। चला ठीक बा, हम लवकुशवा के बताए देब, कह देब, कल चल, सहेली आवत है हमरे माले के, मिलवाए दी तोहका। रुपये पुचुओ के दीने साले कहाँ? अबे तक ले बोला ना दिन कहाँ? हाँ, ना दिन साले कहाँ? और 2000 रुपये दे कुमरा के दीन है, अर्जुना के दीने भैया। हाँ, हाँ, लिया का आऊ, भूलू जिन। साले के रोज देखी थे घरउ ना मिलता है, आज मिला बा। चला ठीक बा, तब रखा। पीछे देखो, पीछे। बे, कौन है बे? लागत है सर, लाते भूते बातें ना माने आज। ए भैया, तू कहाँ हियाँ? ते मैं पैसे कब दी मैं? तोरे घरे तो दिन जाती पैसे उसे ना मिलता। 4 साल हुई गयो पैसे देना। पैसा पे अबे तना जरा खड़े खड़े गोली मारा अभी। भैया, ऐसे काहे बोला था? तोहरे हम भियान पैसे वापस कर देब। कई भियान होए साले कहाँ? तोरे घरे जैसे पैसे उसे ना मिलते तो भैया कहा था, आज ना मिल पाए, भियान मिले। भियान हुआ ना, आज ये पैसे चाहिए। का भियान दे दे भैया, तोहार पैसे, तोहार कसम खाए के कहत है। हट, हट, हमार कसम जिन खा। साले का हमार कसम खा के मारा चाहता हूँ ये क्या? देता तई हुए ता लाइन ले बुझे री क्या? जाते भाई, जाते ही ना, 4000 रुपये देता मोबाइल ले, हाँ। तू तो गया बेटे। भैया, भैया, मोबाइल दे दे, कहाँ पे? भैया, मोबाइल दे दे। भैया, मोबाइल दे दे, अगर मेहरारू ना बतिया, मर गया। भैया, मोबाइल दे दे।